गोरी। मोबाइल है पुराना, चार्जर है ढीला, फिर भी स्टेटस लगाए, जीवन है रंगीला। आज पड़ोस में टूरी जाती रही है तोरई, एक जनी हमें पड़ोसन कहन कि आऊ तुरा लिया बाय बच्ची तोरई, सतपुती बहुत लागी है, हम छत पर गए रही छपरा पर, थोड़ी अपने खातिर ले जाओ। तो वही गइन रहा टूरे, टूर के देखो लेके आ गए हैं। अब जाए थे यही के बनौबे सब्जी। का करी गरीबी में, गरीबी में सब्जी सुब्जी तो लिए के पैसा है नहीं ना, बरसात में कहूँ काम कुम चलते नहीं ना, यही निरोही गड़ोही मिल जात है, तो वही में आपन चार पैसा आ जात है, तो वही में साग सब्जी आपन चलत है। अब कलुआ के बापो जात है काम पर, अब एक दिन दिहाड़ी करिहैं, चार दिन पैसा दौड़ दौड़ मांगे जाओ। का करी बच्ची होरी, हमार तो ऐसन दिनचर्या है, मिल जात तो बन जात है, कौनो बात नहीं, नमके भात खा लिया था लड़के, का कीन जाए। अम्मा, कुछ बनायो कि नहीं बनायो? बड़े तेज से भूख लाग है। बनाई थे बेटवा, जाई थे बनावे। देखो तोरई लेके आइन काकी खिया से, उन्हन के सब्जी बनौबे भी खाए, आज सब्जी भात खाए आए। रोज हमार बेटवा नमक भात खात, आज हमार बउआ सब्जी भात खाई। सही में अम्मा, सब्जी भात बनैयो? ठीक है अम्मा, बना दे, हम खेले जाए थे। अम्मा, हमरे सब दोस्तन के पास जौन हमें साथे खेलत नहीं ना चिंटू पिंटू, उनके पप्पा नवा नवा उनके खातिर कपड़ा लेके आए। कहिन रक्षाबंधन में जब मामा खिया जायो ना, तो यही नवा नवा कपड़ा पहन के जायो। अम्मा, हमहू के पप्पा से कह के नवा नवा कपड़ा मंगा दियो, हमहू अपने मामा खिया पहन के जाबे। का बताई अब लड़कन से कि घर का का कंडीशन है, कि घर में एक पैसा नहीं ना, बाप कहूँ काम मिलत नहीं ना, बेचारा दिहाड़ी करे जात, मेहनत मजदूरी करे, पैसा है नहीं एको। हम सोचित रक्षाबंधन के कसक राखी कहाँ से खरीद के ले जाबे। का करी, कुछ समझ में न आवते, सब भगवान पार लगइहैं। हाँ बेटवा, काहे नहीं, तुमहू के ला देब नवा नवा, ठीक है? जाओ खेल लियो जाए। अब बप्पा अइहैं तो बप्पा से कहबे फिर तुमका नवा नवा ला देहैं, फिर जायो मामा खिया पहन के चलो हमरे साथे, ठीक है? ये हमार अम्मा हमरे खातिर नवा नवा कपड़ा लइहैं, ये हमार बप्पा हमरे खातिर नवा नवा कपड़ा लइहैं। जाई तुम अपने सब दोस्तन से बतावे। अम्मा, तुम हमका नवा नवा ना ले आओ, भैया के नवा नवा कपड़ा ले आओ, हमहू के नवा नवा कपड़ा ले आओ। हाँ। तुमहू के ला देबे बिटिया, ना रो, दोनों जने के नवा नवा लेके अउबे, नवा नवा पहन के चलो, ठीक, मामा के घरे। हमार अम्मा हमरे खातिर नवा नवा कपड़ा लेहैं। करण कहाँ गए, नहीं देखाती बेटवा? अर्जुन? अम्मा, हम तुम्हरे पीछे खड़े हन। बताओ बेटवा, तुमहू आपन फरमाइश बता दियो, तुम का मांगत हो? तुमहू का कुछ चाही रक्षाबंधन खातिर? अर्जुन और चिंकी तो मांगिन कपड़ा नए, तुमका का चाही बेटवा, तुमहू बता दियो करण। ओ, कपड़ा मांगिन अम्मा? नाही अम्मा, हमका कुछो ना चाही, हम जानित है घर मा काम धाम है नहीं कौनो, बप्पा काम लगते नहीं ना, अतनी मुश्किल से तो हमका सबका खाने मिलत है। हमका कुछो ना चाही अम्मा, हम यही पहन के चले चलबे मामा खिया, हमका कुछो ना चाही। बेटवा, तुमहिन सबसे बड़े हो करण, तुमहिन समझत हो घर के का हालत है। अब इनका दोनों जन का हम कसक बताई, छोट छोट हैं आपन बेचारे। देखो, मांगब जांचब कहेन पैसन के दो तीन जने से, अगर मिल जाई तो ला देबे इन्हों का कपड़ा। अम्मा, तुम रो ना, उदास ना हो, जब हम बड़े होइ जाबे ना, हमहू जाबे दिल्ली बम्बई कमाए, हुआं से खूब पैसा कमाए के लेके अउबे। फिर अम्मा तुम्हरे खातिर नीक नीक घर बनउबे और तुमका कौनो चीज के कमी ना होए देब अम्मा। हम बड़े होइ जाबे ना, तो हमहू जाबे ड्यूटी करे, नौकरी करे। नीके रहो, बने रहो बेटवा, जल्दी से बड़े होइ जाओ। अम्मा, जाई खेले? जाओ खेल आवत जाओ, खाना बन जाए तो घरउबे आ जाओ खाए। रोटी आधी हंसी हो पूरी, गरीबी में मस्ती है जरूरी। मोबाइल है पुराना, चार्जर है ढीला, फिर भी स्टेटस लगाए, जीवन है रंगीला। पैसा आए तो पहले बिजली का बिल, बाकी बचे तो खाएं गरम गरम। जेब में पैसा चाहे ना हो, दिल में अपने खुशी हो पूरी। का करी बच्ची होरी, गरीब हन तो का करी, हंसी मजाक कर लेइ थे, खुश रही थे और का करी, जो हुए खोई होई। अब हमन दुखी रहन से कौन फायदा हुए? कौनो फायदा हुए तो भाई चलो ठीक है। चटकीला, कहाँ हो? लागत है कल्लू के बापू आ गया। आ जाओ अंदर, हम खाना बनाई थे, आओ। आई थे। अरे मोरी मैया रे मैया, कल्लू के बापू, या का होइगा? कहूँ मारपीट करके आए हो का? मारपीट करके नहीं आइन, ठेकेदरऊ सरऊ काम कराए हैं, तने दिन से रोज रोज पैसा मांगे जाइत है। हम कहन हमें घर मा सब साग सब्जी के पैसा नहीं ना, और हमार नान नान लड़का हैं, अब रक्षाबंधन आए वाला, अपने नैहरे जाई हमार मेहरुआ, तो साड़ी सूड़ी न लेई, पैसा कौड़ी न चाहिए खर्चा पानी का, वही खातिर होई गए बहस, और छोड़ दिन हाथापाई होई गए वही में। जा ठेकेदरऊ हैजा के दिनऊ कबो खुश ना रहिहैं, ये हमरे बताऊ आदमी के ऊपर अकेल कमवैया, हाथ छोड़ दिन के ऊपर। कहाँ गए हमका बताओ तो आज उनका हम बताई, उनका मार पिटौरन हम सही कर देई आज। लक्ष्मी चंद होइहैं तो अपने घर का होइहैं, हमें खातिर नहीं। उनका मारे कौनो वही का नहीं ना, समझ में आई बात? चुपाए मारो ललका, हमहू दे दीना चार पाँच घूसा, उन्हीं के दे दीना, हमसे ज्यादा वही चोटाई गए। या तो तुम बड़ा बढ़िया काम करेउ है, ऊपर से गलती करी ना, ऊपर से सीना जोरियो, तो भले करेउ, हम होई तो चार पाँच घूसा और लगाइत उनके। चुपाए मारो, दवाई ले आओ, लगा दिया, थोड़ा सा ठीक हो जाबे। लड़कवे कहाँ गए, देखाती नहीं ना एक्को। अब आए रहा तीन जने, इड़ियान रहे हैं, वे दू जने तो छोटके अर्जुन और वे चिंकी तो इड़ियानी रही नया कपड़न का, कौनो लड़कवन का देखिन न टोला मा कि नया नया कपड़ा लिहिन है रक्षाबंधन खातिर, तो वो सब जने आए इड़ियान रहे, रोवत रहे, कहिन हमका बप्पा से कह के नवा नवा कपड़ा मंगाऊ, तो कह दीना कि बप्पा इहाँ काम पर से, तो कह देबे ले इहाँ नवा नवा कपड़ा। चलो ठीक है, अपने एक दोस्त से कहे न पैसन खातिर, देखो मिल जाई है, इंतजाम हो जाई, तो ले देबे, तुमहू के एक साड़ी ले देबे, उन्हों तीनों जनन के कपड़ा ले देबे। लेकिन कल्लू के बापू, तुम तो ये जानते हो कि अबहिन जाबे नैहरे तो वहू तो खर्चा पानी लागी। अब भैया भतीजवा हैं, छूछे हाथे जाबे ना, मिठाई ले जाब, राखी ले जाबे, लड़कन खातिर आवे लगबे, 2-4 रुपया तो देंगे, ऊपर 10-20 रुपया। अर्जुन भैया, देखो बप्पा आ गए, कपड़ा लइए नवा नवा। अम्मा, बप्पा आ गए, कब चली बजारे कपड़ा लावे? अबे चलबे लावे बहन, बप्पा आए थोड़ा सुस्ता लिया, फिर चली लावे कपड़ा। अबे तक बजार और आई बुद्ध का, बुद्ध का चले लावे कपड़ा। हे भगवान, कहूँ इंतजाम कर देव, हे माता रानी, हे भगवान हो रे, हमें लड़कन का उदास न रख्यो, कहूँ न कहूँ से पैसन के इंतजाम कर दियो भगवान। बड़कई जिज्जी बलाए रहा तो हम आ नहीं पाइन, थोड़ा करत रहे न काम, कौनो काम वाम रहा है का तो बलाए रहा है। अब तुमसे का छुपाई छोटका, हियाँ आओ बैठो तो बताई थोड़ा तहद ले। का होइगी बड़कई जिज्जी, सब ठीक ठाक तो है ना? का करी बच्ची, लड़कवन का रक्षाबंधन आवत है, जाए के नैहरे, पैसा एक्को है नहीं ना। देखो इनहू का ठेकेदार से लड़ाई होई गए है, कहत रहिन थोड़े बहुत पैसा होती तो उधार दे देतू आपन, जब कल्लू के बापा पइहें पैसा तो ले लिहो। का कहतू बड़कई जिज्जी, यहू में कौनो पूछे वाली बात आए, हम लेके आइन है पैसा। हाँ ले लियो, जतने जरूरत हुए उतने आपन ले लिहो और दे दिहो जब तक हुइहैं। आपन जाओ खुशी से मनाओ रक्षाबंधन, फिर उसके बाद देखा जाए। हे बच्ची, हम तुम्हार एहसान कबो न भूलब मोर बहिनी। भले दे दियो, लड़कवे सुबेरे से इड़ियान रहे कपड़न खातिन, और देखो कल्लू के बापू पैसा वैसा नहीं पाइन है, अबहिनो तब इड़ियाने हैं, अब जाई बजार कर ले जा दिलवा दे इनके कपड़ा। तुम्हार बहुत बहुत धन्यवाद बच्ची। हले लियो बड़कई जिज्जी। ठेकेदरऊ का समझिन हमार रक्षाबंधन न वही, भगवानो कौनो न कौनो करके सहिल्ला लगाइन दिए थे। सही कहो बहिनी, सही कहो, भगवान तो सबके साथे हमेशा रहत हैं दुख सुख मा। बप्पा, तुम कब आयो? बप्पा आए, हमका सबका नवा नवा लावे जाइए करण भैया। हाँ बेटवा, पैसन के इंतजाम होइगा, तुमहू के ले देबे एक आध जोड़ी कपड़ा। सही मम्मा, तो बढ़िया, फिर हमहू नया नया पहन के जाबे अपने मामा किहाँ। लड़कन के खुशी न हमार खुशी है भैया हो रे। राम राम बहिनी होरी, कैसे हो? और हमार आज के यह वीडियो आप लोगन का कैसी लाग है? रक्षाबंधन आवे वाला है बहिनी होरी। हमें गाँव मा टोला पड़ोस मा ऐसे परिवार होवत हैं जो बहुत गरीब रहत हैं, जे नहीं कर सकत हैं, आपन नहीं ला सकत मिठाई उठाई, तो आपन एक डब्बा मिठाई, कुछ पैसा ऐसा हो सके जितना आपन दे दे, दूसरे की मदद करो और आपस में मिलजुल के आपन रक्षाबंधन के त्योहार मनाओ। यह वीडियो हमारा आप लोगन का कैसे लाग, प्यारा प्यारा कमेंट हमारे भाई बहन लोग जरूर बतायो कमेंट करके। हम मिलित है अगली वीडियो में, तब तक के लिए हंसते रहिए, हंसाते रहिए। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। बाय बाय, टाटा, प्रणाम।